बताई, अगर अपने बेटवा से कही कि शादी कइ लिया दूसरे, तो पता नहीं तैयार होए कि ना तैयार होए। अब का बताई, चार चार पाँच पाँच बिटिया हैं, और अब केकी केकी शादी करिहैं, कैसे करिहैं, कैसे ना करिहैं। आगे हमार बुढ़ापा में को सहारा बनी, को हमरे बेटवा के सहारा बनी, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत है, अब का करी। और मोटका केरे तो चार चार पाँच पाँच बिटिया हैं, तो उनके लड़िकौ नहीं है एक्कौ कि भला हमरे बेटवा के सहारा बन जाती। तो का करी, वह सोचित रहा कि बेटवा के शादी कराए दे दूसरे, अब पता नहीं करे कि ना करे। अम्मा, ओ अम्मा, काहे परेशान हो? का सोचत हो? ए अम्मा, इधर सुनो तनिक, तुमसे हम कोई बात करा चाहित। हाँ, बोलो बेटवा, का कहा चाहत हो? हम का कहित रहे ना अम्मा कि हम दूसर बियाह कइ लेई, यो कि अब लड़का लड़का ना होइहैं, यो कि लड़का के इंतजार में यहाँ तो उन पाँच पाँच बिटिया होइ गई हैं, तो अब का लड़का होइहैं? महंगाई क्या जमाना है, का करी अम्मा, पाँच पाँच बिटिया हैं, उनकी पढ़ाई लिखाई, शादी ब्याह, खर्चा सब कैसे उठी? हाँ बेटवा, तुम तो हमरे मुँह की बात छीन लिहो। हम अत्ती देर से यह बैठ सोचित आए कि अपने बेटवा के दूसर शादी कराए दे तो ठीक रही। हाँ बेटवा, अब दूसर शादी कर लिया हो तो अच्छी बात रही, काहे से कि एक बेटवा होइ जाई अगर तो घर का नाम रोशन होइ जाई, नहीं तो हमार घरे फिर सूना रह जाई पूरा। और अम्मा, एक बात बताई तुमसे, मोटकी केरी जय बहिनी है, छोटकैया बड़कैया मझिलकी जय बहिनी है, सबके बिटिया बिटिया है, सब के दुई दुई चार चार छह छह बिटिया है। काहे से कि यह हमहू क लागत है अम्मा कि अब मोटकी केरे एको लड़िका न होइहैं, बिटिया बिटिया रहिहैं। वह हम सोचित रहा कि अम्मा दूसर शादी कइ लेई तो ठीक रही। अब अम्मा बहुत होइ गा है, बहुत दिन इंतजार कइ लिहन, इंतजारे करत करत तो उन पाँच पाँच बिटिया होइ गई हैं। अब ना इंतजार करब, अब बहुत होइ गा है। अब तो हम दूसर शादी करिन करब, अब मोटका का अच्छा लगे चाहे खराब लगे। चलो ठीक है बेटवा, फिर हम तो शादी करे खातिर तैयारे रहन। और बता दे जाए उनसे, कह दे जाए हम जा रहे हैं अपने बेटवा के दूसर शादी करे, अब तुमसे लड़का बच्चा अब ना होइहैं। चलो अम्मा, फिर मोटका से नी बात बात कर ले, चले फाइनल कर दे बात करके, बता दे कि अब बहुत होइ गवा है, अब तुमरे लड़का बच्चा ना होइहैं, अब हम शादी करे जा रहे हैं। लड़के केरे चक्कर में बताओ, पाँच पाँच बिटिया होइ गई हैं, हम इनका कैसे झेलब? अगर अम्मा हमार बिटिया केरे जगह लड़का जो भवा होते तो अब तक हमार हाथ न बटावे लगते कामे में यहाँ। अब करब अम्मा दूसर शादी, आई दुलहिन बढ़िया, लड़िका पैदा होई, धूमधाम से नी सब छट्ठी बरहा करबे, बढ़िया पढ़ाई लिखाई, फिर शादी करब अपने बेटवा के। हाँ बेटवा, सही कहे, पढ़ाई लिखाई में आजकल तमाम रुपया पैसा लागत है। अब बिटिया बेटारू है, शादी ब्याह कर दे, चली जइहैं अपने घर का। हाँ बेटवा, जो वही जगह पे एक लड़का होइ जाई तो तुमरे बुढ़ापे के सहारा होइ जाई, ओका से पाल देहो, पढ़ाई लिखाई देहो तो। और बेटवा, जब अपने बेटवा बियाह करिहो तो बढ़िया खूब कस के दहेज मिली, बहुरियो मिली, जो बुढ़ापा में सेवा करी। हम तो कहत रहा बेटवा, मोटकी खिया गोहराओ, आवे तनिक धूप में यहाँ बैठ के यहाँ बतला लीन जाए, हुआँ ठंडी में को जाए अंदर बैठे। मोटकी, ओ मोटकी, हियाँ आओ। का हो, बुलाए हो, काहे खातिर बुलाए हो? ले तनी बिटिया खिला लियो, फिर तो हम जाए थे खाना बना ले जाए जल्दी जल्दी। जो बताओ मोटका, छे जिंदगी भर हमसे बिटिया खेलवावा करिहो, कबहू लड़िकौ खेलवइहो कि ना खेलवइहो? अब हमसे यूं ना होइ पाई, बहुत बिटिया खिला डारे हैं, अब हम ना खिलाई बिटिया उटिया। अरे सासू अम्मा, तनिक तुमहिन लियो खिला लियो तो हम काम कर ले जाए। हम कोनो सतारी नहीं बैठे तुम्हरी बिटिया खिलावे खातिर। खिलावे खो खिलाओ ना, फेंक दियो जाए उधर, मर जर जाए, हमका का करे कहीं, बिटिया से वंश नहीं चले खाए। ये पाँच पाँच बिटिया हमरे खातिर पैदा के हो का? हम चली इनका खिलाई चले। और हाँ, एक बात बताए देत है मोटका, अब अपन बिटिया अपने हाथे पालो, अपनी जिम्मेदारी पे है, हमार पंजन की कोई जिम्मेदारी नहीं है, हम पंजे पालन पोषण में ना मदद करबे। हाँ अम्मा, सही बात कहती हैं। अब हम जा रहे हैं दूसर बियाह करे, वंश बढ़ावे खातिर दूसर बियाह तो करे ही पड़ी। काहे से नहीं कि अब तुमसे लड़का बच्चा ना होइ पइहैं। काहे खातिर दूसर बियाह करे जाते हो? आखिर कारण तो बताओ का? हम तुमसे यूं पूछा चाहित है कि हम दूसर बियाह करे जाती है तो तुम राजी हो, खुश हो कि नहीं खुश हो? नहीं, हमरे साथे ऐसा ना करो, हम अपने जीते जिए तुमका दूसर बियाह ना करे देबे। हम कुछ खुश नहीं हैं दूसरी शादी से नहीं। ए जी, हम सब कुछ बर्दाश्त कर लेबे, लेकिन अपनी सौतन नहीं बर्दाश्त कर सके थे। हम दूसर बियाह ना हो देब अपने जीते जी। कैसे न करे देहो बियाह? करबे बियाह, तुम राजी हो चाहे खुश हो चाहे नाराज हो, अपने बेटवा के दूसर बियाह करबे, पतोह लइबे, लड़का बेटवा होइहैं घर में तो हमरे घर के भाग खुल जइहैं भाग। नहीं तो तुम्हरे चक्कर में यहाँ हमरे घर का तो वंशे चला जाई, उजर जाई घर से। और अगर हम दूसर बियाह कर लेबे तो हमरे घर में नवा नवा पोता आ जाई, तो हमारे घर में बढ़िया खुशियाँ आ जइहैं, तो हमार बेटवा ऐश करी, हमार पोता ऐश करी, हमहू ऐश करब ई घर में, और का तुम्हरी बिटिया ऐश करिहैं। अरे सासू अम्मा, ऐसे हमरे साथे ना करो। ई दूसर बियाह कइ ले हैं, दूसर मेहरुआ आ जाई, उका देख के हम घर में ना जी पइबे, कैसे रहिबे ई घर में? हमरे साथे ऐसी अन्याय ना करो सासू अम्मा, हम ना जी पइबे, ना जी पइबे। अपन बिटिया पैदा किहे हो तो अपन बिटिया देख के जियो, ठीक है? काल जब मर मरा जइबे तो का बिटेवा कंधा दिए ना आई, हमार बेटवा हो जाए तो हमार बेटवा कंधा देई। ए जी, तुम का कहत हो? का बेटवन से नी बिटिया कम है? अब बिटियो कंधा देती हैं। हमरे तो चार चार पाँच पाँच बिटिया हैं, कंधा दिए भरे खाए हमरी बिटिया। हम सबके हमरी बिटिया, चारों पांचों बिटिया मिलके हमार सबके सेवा करिहैं। ऐसा अनर्थ काम ना करो सासू अम्मा, ना करो। चलो अम्मा, एकी सूत सलाह लिए कोई जरूरत नहीं है। अब चलो कहूँ बिटिया देखे चला जाए, शादी करा जाए। ए जी, ऐसा अनर्थ ना करो हमरे साथे। हम तुम्हें हाथ जोड़ित है, माफी मांग लेबे, लेकिन ऐसा अनर्थ ना करो। हम सौतन का घर में देख के जीते जी मर जाए। ए जी, तुम्हार सब शर्त मानक हम तैयार हन, जौन तुम कहियो तौन करबे, जैसे रखियो वैसे रहिबे, लेकिन दूसर शादी ना करो, दूसर शादी ना करो। ए जी, हम ऐसी कौन बड़ी गलती कर देहे हन जो हमका इतनी बड़ी सजा देती हो दूसर शादी कई के? खाली गलती यह हमारी है जो भगवान हमका पांच पांच बिटिया दे दीहिन, यह हमारी गलती है। सुनो, तुम कहती हो हमार कौन गलती है? गलती बताई थे तुम्हार। गलती तुम्हार यह है जौन तुम्हरे पांच पांच बिटिया हैं, बेटवा नहीं है एक्को। यही खातिर हम दूसर बियाह करबे तो हमरे लड़का होई तो हमरे घर का नाम रोशन होई। तुम्हरे चक्कर में हमरी अम्मा के सपना अधूरे रह जाई। पोता खिलावे के शौक रहे तो हमका लागत है पोता खिलावे के ना पइहैं। और का, तुम्हरे चार चार पांच पांच बिटिया हैं, उन्हन के लइके रहो जाए, उन्हन के लइके चाटो। अब हमसे तुमसे नहीं मतलब है कोई। अब जैसे तुमका सही लागे वैसे रहो, चाहे नौकरानी बन के रहो, चाहे रानी बन के रहो, बिटियन के लइके अपनी रहो जाए। हम मानित है तुम्हरे ऊपर बिटियन का हमरी बोझ हुए, तो तुम बिटियन के सेवा सत्कार ना करो, तुम खाली हमका घर में राखो हो और दूसर बियाह ना करो। हम कमाए कइहाँ अपनी बिटियन का खवा लिया, पढ़ा लिखा लिया, शादी बियाह कर लिया। हम का करी, जब तुम्हरे लगातार कई साल से नहीं, दसन साल होइ गए, तब से तुम्हरे बिटिया, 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 बिटिया लगातार होती हैं, तो हम का करी? अब तुम्हरे बेटवे ना होइहैं, तो हम ना दूसर बियाह करबे तो का करबे? सासू अम्मा, हमका बताओ, हमार कौन गलती है? हमार कौनो गलती हो तो बताओ, जौन भगवान दे है तौने तो ले आबे। अगर बेटवा देते तो बेटवा ले लेतन, बिटिया देहन तो बिटिया ले ले, एमा हमार कौन गलती? अम्मा, सबसे बड़ी कमी यही केरे महिया, अगर इकम कमी न होते तो बेटवा होती, सबके बेटवा होते हैं तो का इके बेटवा ना होती, लेकिन यही केरे में कमी है अम्मा। ए मोटका, इधर देखो, कान खोल के सुन लियो, जौने दिन शादी करके अइबे, ओहे के बादे लड़का खेलइबे, वो तुम्हरी आँखिन के सामने लड़का खेलइबे। और तुमका अगर नौकरानी बन के रहा हो तो घर में रह सकती हो, नहीं तो जाओ। हाँ मोटका, हमार बेटवा सही कहत है, बिल्कुल सही। जौने दिन शादी करके लाई पतोहिया के अपनी, बढ़िया अच्छा अच्छा लड़का घर में पैदा होई, तो हमरे घर के भाग खुल जइहैं, भाग। तुम वैसे के वैसे रह जइहो, नौकरानी रहियो तो नौकरानी तना रहियो। ए जी, आप हमार बात तो समझो, कम से कम पति आओ हमारे। हम छोट छोट लड़का ले ले कहाँ जेबे इधर उधर? सासू अम्मा पुराने ख्याल की हैं, तुम तो समझो कुछ हमका। ऐसा अनर्थ हमरे साथे ना करो, तुम काहे दूसर बियाह करे जाते हो? काहे पगलानी हो? ससुरे, तुमका हम पागल दिखाई पड़ित है, पगलान दिखाई पड़ित है, हैं? बिटियन से वंश ना बढ़ी, बिटियन से वंश बढ़ी, हैं? पटीदारन से चली अपने मारू खाई चले। तुम का सोचती हो, बुढ़ौती में यहाँ मारू खाई अपने भाई केरे लड़कन से? दू दू चार चार लड़का हैं उनके, उनका मारू खइबे? यही खातिर हम दूसर शादी करे जैती है। शादी करबे, 9 महीना बाद लड़का होई, अगर लड़का ना भवा तो मोछ मुड़वा देबे, मोछ। ए बिट्टू पापा, ना जाओ, ना जाओ, तुम चले जाइयो तो हम मर जाइबे। दूसर शादी करे ना जाओ बिट्टू पापा। हे भगवान, हमार मदद करो, अगर हमार पति दूसर शादी कर लिहिन तो हमरी बिटियन का सहारा कोई ना बनी, फिर उनकी परवरिश अच्छे से ना हो पाई। हमका काहे भगवान एक औलाद नहीं देहे, दर दर भटके खातिर पांच पांच बिटिया दे देहे। हे भगवान, हम चाहे मर भले जइबे, लेकिन हम शादी दूसर उनकी होए न देब। ए अम्मा, मोटकी तो कहत है हम दूसर बियाह न करे देबे। अम्मा, कोई न कोई आइडिया लगाओ, तिमा बियाह होई जाए। ए बेटवा, मोटकी के यहाँ फुसलाए बहकाए के यहाँ मइके पठाई दियो, कह दे तो तुम्हार अम्मा बीमार है और देखिए आओ जाए और बस चली जइहैं, बस शादी कर लियो, शादी हो जाए के बाद का होत है, तभी मोटका कुछ न कर पइहैं। और जब वो बेटवा अइहैं लौट के यहाँ, तब तक के शादी हो जाए तो रोए पीट के रह जइहैं और का कर पइहैं। यह कही थे बेटवा, तुम इका ले लियो, चुप्पे तैयार कर लियो और लेके जाओ के मइके में छोड़ियो। बहुत अच्छा दिमाग लगायो अम्मा। अब जइथे न हम इका छोड़ आई जाए मोटकी कइहाँ, और फिर शादी तो करबे करब। शादी तो हम करबे करब अम्मा, करबे ना तो का करबे? चार चार बिटिया पांच पांच देख लेती है तो हमार दिमाग खराब हो जाते हैं। जानत हो अम्मा, मोटकी का सोचत है? मोटकी सोचत है कि इनका बियाह ना करे दे और बस हमरी बिटिया बड़ी हो जाए हैं, आगे चल के बियाह गौन कर देबे और बस जौन घर प्रॉपर्टी होई सब हमरी बिटिया ने दे दे हैं। यह जो मोटकी सोचत है, यह सोचत है कि हम अपने लड़का के मुंह न देख पाई, यही मारे यह शादी नहीं होए देती है। जाइत है अम्मा, हम उनका फिर फुसला बहका के यहाँ जाइत पठाए उनके मइके। फिर उके बाद अम्मा करबे शादी बढ़िया। हाँ जाओ भैया जाओ, छोड़ आओ। यूं की रे, जब तक मोटकी हियाँ रही घर में तब तक आसानी से कोई काम होए न दे, ना रही तो सारा काम आसानी से हो जाई। बिटियन के कपड़ा सब गंधात रहे, हम सोच रहा लाओ कपड़ा छांट धो डारी, तो निरमा साबुन नहीं है तो कितना धोई? कपड़ा लत्ता हमरे बिटियन के एको साफ नहीं है, अब का करी? मलकिन, ओ मलकिन। का हो जी, का कहत हो? अरे मलकिन, का कहत रहे ना कि तुम्हरे मइके से नी फोन आवा रहा है, तो कहत रहे कि तुम्हारे पप्पा बहुत बीमार हैं, तो मोटकी से नी कह दो देख ही जाए, तो चली हो, चलो पठाए आई चले तो देख ही आओ। ए जी, तो अम्मा से फिर बात करा दियो, अगर पप्पा ज्यादा सीरियस होए तो जाई, नहीं तो फिर अब कपड़ा लत्ता गंदे हैं बिटियन के, तो कितना जाई? अरे हम बात तो करा देते, लेकिन हमरे मोबाइल में रिचार्ज नहीं है, फोन उधरे से नहीं आवा रहा है, तनिक बात भय रहा है, फिर कटिउ गा रहा है, अब रिचार्ज नहीं तो कैसे बात हुई पाई? अरे जी, झूठ का बोलत हो? अबही तो रिचार्ज रहा है तुम्हरे, सुबेरे को ऐसे नहीं सुने रहन, बात करत रहो, अतनी देर में रिचार्ज खतम होइगा। हम तो सोचित है कि हमरे चार पांच बिटिया हैं तो हमरी लड़कना के समान हैं। अब ऐसा करी, शादी ब्याह अब ना करबे, शादी ब्याह करे कोई फायदा नहीं। अति सुंदर हमार मेहरुआ है, पता लगे वहू के शादी कैले, वहू करे बिटिया बिटिया हुए कहूँ, तो फिर का फायदा निकली शादी करे के? भगवान लाख लाख शुक्र हमार बिनती सुन लेहे, कैसे हम करके हमरे आदमी के बुद्धि आए गए। खैर। गाँव वाले सब आदमी खूब समझाइन बुझाइन हमका कि दूसर शादी ना करो बेटवा, शादी कै लिया हो, पता लग वहू करे ना होइहैं लड़का, तब का करी हो। वह से नहीं हम अपन विचार लेहन बदल, हम सोचन कोई बात नहीं है, अब अपनी बिटियन के साथे रहिबे, बिटिया हमरी बुढ़ौती के सहारा होइहैं। अरे जी, हम का कहित रहे ना कि अगर तुम्हरे पास कोई काम हो ज्यादा तो तुम ना जाओ, और हमहिन अकेले चले जइबे, बिटिया छुटकैया लेहे जाई, बाकी बिटियन कहीं छोड़ जाई, अगर हाल ठीक होई तो फिर लौट अइबे सवेरे। वाह मोटका, तुम कैसी बातें करती हो? ससुराल हम तुमका अकेले पठाए देबे भला? साथे लइके चलबे, घर भीतर पठाए कहिबे, ने गाँव जवार के देखिहैं तो कहिहैं जीजा दीदी के मानन नहीं है तो अकेले न पठाए दिहिन। नहीं, हमरे मइके वाले इतना कुछ नहीं सोचते हैं। सबके बिटिया दमाद आवत हैं कबो न कबो अकेले, हर समय दमाद बिटिया साथे थोड़े आवत हैं। तुम जानत हो मोटका, हम कतना प्यार तुमसे करित है। हैं, गाँव जवार सब जानत है कि बेटवा कतना प्यार करत है अपनी मेहरुआ से नहीं। हाँ, यह बात तो सही है तुम्हार। हमरे गाँव जवार वाले, मइके ससुराल वाले सब लोग जानत हैं कि तुम हमसे कतना प्यार करत हो। भैया बहनी, देखो हमार हस्बैंड हमका कतना प्यार करत हैं। आपो लोग ऐसे करो। अगर वीडियो हमार अच्छी लगी तो कमेंट जरूर करो और लाइक सब्सक्राइब करना ना भूलो। चलो मलकिन, चलो फिर जल्दी, तुमका फटाफट पहुँचा आए, तब फिर हम आई दूसर काम करी आए। ए जी, सुनत हो, बड़की बिटिया जब स्कूल से आ जाए तो जो चाही तो पठाए जाओ, और नहीं तो फिर कोई बात नहीं है, हमहिन चले अइबे। मलकिन, ऐस कोई बात नहीं है, जब तक तुम्हार मन करी तब तक के रहो, और जब उब जाए तो फोन करो, हम बुला ले जीबे तुमका, ऐस कोई बात नहीं है। ए जी, यह बात तुम्हार हमरी समझ में नहीं आई कुछ। हर बार जाइत रहा तो कहत रहा सुबह लौट आओ, दूसरे दिन लौट आओ। अब सिला काहे कहत हो कि जब मन करी तब आयो लौट के, यहाँ जत्ते दिन मन करी वत्ते दिन रह लेहो। अरे, हम का कहत रहा कि जब से शादी भई है तब से लौट के आए गई हो, जब से हमरे घर का, तब से ज्यादा जाहो तो नहीं पाए हो। घर मा इतना काम धंधा रहत रहा है तो जाहन का टाइम नहीं लागत रहा है। वह हम सोचन कि अब वो इंसान के यार सबका जो होत है कि जाई कहूँ घूम टहरी आई, मइके में रही आई जाए, तो वह हम सोचित है चली जाओ, अब जत्ते दिन मन करे वत्ते दिन रही आओ। चाहे जत्ते दिन मेहरुआ नैहरे में रहे, लेकिन उनका कबो मन भरत नहीं है। वही से हम सोचन कि अब तुम जाओ, तहिले जत्ते दिन मन करे वत्ते दिन रही आओ जाए। ए जी, एक बात हमार सुन लियो, हम जाइत है नैहरे, अब टाइम टाइम से खाना पानी खा लीन के हो, टाइम से घर का चले आवा के हो, ठीक है? चलो मलकिन, चलो जल्दी, नहीं तो फिर बस छूट जाई। चली मलकिन का छोड़ आई जाए, लौट के तो सब बढ़िया धूमधाम से बियाह करी। हाँ, नहीं तो मोटकी लगे रहा रहते, अब जू कचाए गवा रहा है बहुत। बेटवा गा रहा छोड़े पतोहिया कहीं तो वही आवा नहीं है लौट के यहाँ, पता नहीं इतनी देर कहाँ लगा दिहिस। ऐसा तो नहीं कि ससुरारी में रुकी गवा है, लेकिन रुकत ही नहीं रहा है कबहू, पता नहीं काहे नहीं आवा वही। आए गो बेटवा, कहाँ रहे हो अत्ती देर से? नी हम बैठी तब से राह देखी थी आए कि अबहू बेटवा नहीं आवा, अबहू नहीं आवा है, संझा हुई गए है। हम सोचित रहे कहूँ ऐसा तो नहीं समधिन रोक लिहिन है तो रुकी गए हो। अरे रुके कहूँ नहीं रहन अम्मा, मोटका के रे अम्मा कहती रहे कि कोई हमरे यहाँ भैया बीमारो नहीं रहे, तब हो तुम बिटिया के लाया पठावे। तो हम सोचेन कि बियाह बता दे कि छुट्टी रहे स्कूल में बच्चन के, तो हम सोचेन कि चली जाए चार दिन का वहीं का आवे अपने खिया। और नहीं तो ऐसे अइबो न करती, इतना काम घर मा रहत, कहाँ टाइम पौती रहे आवे कहिया। वह झूठ बोल के इनका लेके आए हैं। चार दिन रह लिया है हियाँ, तो तनिक जू बहल जाई, घर मा मार सब काम करत करत मार किचुआए गा रहे जू। वह अम्मा इन्हें सब बातें बतलात बतलात तो होई गए संझा, तो का करी अब, जा जब बातें खत्म भई तब आयन घर का। ठीक है अम्मा, फिर अब मोटका का आए हैं छोड़ हम, अब चलो जल्दी से शादी कई लीन जाए। ऐसा न करा जाए अम्मा कि मंदिर में कई लीन जाए शादी, ताकि गाँवों वाले न जान पावे। और अगर गाँव वाले जान जाते हैं तो साले बहुत खराब हैं, वे जइहैं तो फोन करके हुआँ बता दिया है जाए। अगर मोटकी जान जाई तो आ जाई हियाँ, और आ जाई तो फिर बड़ी आफत कई देव के मइके वाले साथ आई हैं, तब तो फिर अम्मा सब बिगड़ जाई, करा करावा पर पानी फेर जाई। वह सोचित है अम्मा, चलो चुप्पे चोरी चोरी कई लीन जाए, तिमा गाँव वाले न जान पावे, और जब दो चार छह महीना के बाद जानी हो जाई है तो का उखाड़ लिया है, कुछ न उखाड़ पाई है। चलो बेटवा, अब ऐसे बात बन जाई तब तो बहुत बढ़िया है, मंदिर में कई के शादी चुप्पन लाई पतोह घर का। हाँ ठीक है अम्मा, चलो। बेटवा, ओ बेटवा, अरे कतनी सुंदर पतोहिया है। अब हमरे मन का काम करे, वो मोटकी बहुत मोट मोट रहे, एक तो ओके तमाम बिटिया बिटिया रहे, तो वह बिल्कुल नीक नहीं लागत रहे। अतनी खुशी है बेटवा कि कुछ पूछो ना, हमार यह मन करत है कि पतोहिया आवे खुशी में या गौनई गाय दे। अरे नाही अम्मा, खुशी तो हमहू कहिया बहुत है, लेकिन का करी, गाना वाना न गायो, गाना वाना गई हो तो पप्पू क अम्मा खड़ी हवे, और तनको निगाह पर जाए उनके काने भनक सुनी जाई है तो तुरंते मोटकी फोन करके बता दे हैं, तो फिर अम्मा सारा प्लान फिर फेल हुई जी फिर। चलो बेटवा, फिर पतोहिया के लेके अंदर चलो। चलो सनोरिटा, अंदर चलो, थक गई हुई हो विवाह में बैठे बैठे इतनी देर से नी, चलो अंदर। ठीक है जी, चलो। ए अम्मा, आज खाना वाना में का बनी? कुछ मीठे में बनी, का बनी? आज तो हमार पहली रसोई है। पतोहिया, तुमसे एक बात करे रहा जरूरी। बताओ सासू अम्मा, बताओ कौन बात आही? बतइहो तब्बे तो जनबै। अरे पतोहिया, का कहित रहा है कि हमरी पतोहिया केरे जौने बिटिया बिटिया हैं पाँच, वो लड़का नहीं है को, तो हम सोचित रहा हमका लड़का चाही तुमसे, लड़का। हमका पूरा उम्मीद बा पतोहिया कि तुम हमका लड़का जरूर देहो, हमरे घर का वंश बढ़इहो। ए सासू अम्मा, अगर तुमका लागत है कि हाँ हम पोता दे पइबे, तो हम कोशिश जरूर करबे तुमरे निगाह में खरी उतरे के। बस एक बार पोता होइ जाए दियो, तब देखो हमार खुशी। ए जी, तुम्हार पोता ना होई, सासू अम्मा के पोता होई, तुम्हार बेटवा होई, हमार बेटवा होई। तुम पापा बनिहो, हम मम्मी बनबै, सासू माँ दादी बन जइहें। अरे हम तो कहित है इतना ना खुश हो बही, बेटवा आवन 9-10 महीना लाग जइहें। जौने दिन हमरे घर में बेटवा होई, उ दिन पूरे गांव भरे में छेना बटुअइबे, छेना। और अपनी मलकिन खातिर लइबे बढ़िया नौलखा हार सोने के यार। अम्मा, तुमसे एक बात बता दे, हमरी मलकिन के खूब सेवा पानी करेउ, खूब मेवा मिश्री काजू बादाम खवायो, तिमा लड़का एकदम हष्ट पुष्ट होए, सेवा में कमी न करेउ। अरे सासू अम्मा, इनका जौन कहत है करे दियो, हम कोई नान के बच्चा थोड़े हैं तो तुमका सेवा पानी करवाइबे। ए बेटवा, तुम यू कैसे सोच सकती हो कि हम अपनी पतोहिया के लिए सेवा में है कंजूसी करबे? कंजूसी न करबे। हम तो सोचित रहे आजू से नी पिस्ता बादाम वाला दूध पियावे शुरू कर दियो, तीमा से एकदम चिक्कन बुक्कन बढ़िया लड़का पैदा होए। सासू अम्मा, बहिने सबकी टेंशन काहे लेती हो? टेंशन ले लेके परेशान हो जइहो। अरे अम्मा, खाना वाना में का बनाए हो आज? अरे बेटवा, खीर बनाए हैं और का बनाए हैं, तुमहू खा लियो, चलो दो पतोहियो खा लिए, मुँह मीठा करो दोनों जने। ठीक है अम्मा, चलो सेनोरिटा, फिर खीर खावा जाए। ये भवानी कटाऊ भगवती माई इनका उठा ले जाए, हमका हमरे नौरे पठाए आए हैं, अपना हियाँ दूसर बियाह रचा लिहिन। उ तो भली भा कहा हमार सहेली मलतिया बता दीस हमका फोन करके, और नहीं तो हम जानू न पैतन कि हमरे पीठ पीछे ई भवानी कटाऊ का करत हैं। इहे मारे हमसे अत्ता मोह माया दिखावत रहा है, हमसे कह रहे चलो तुमका पठाए ही चले, और हमसे कहता है कि चलो अतने दिन रुके हुआ, अतने दिन रुक जाओ, यह खातिर कि मैं यहाँ हम बियाह दूसर रचा ली। ए भतार काटी, निकर इधर, निकर भतार काटी। कहाँ गए है तू? निकर, भगवती माई तुका उठा ले जाए। मैं का यह खातिर नौरे पठाया रहा कि मैं बियाह कैले ही यहाँ। बहुत होई गवा, अबही तक के इनका हम सोचित रहा कि हमार पति आए, पति आए, पति देव आही। अब इनका लात घूसा देबे, पति देव धरबिया किनारे। ए भवानी कटाऊ, तुमका भगवती माई उठा ले जाए, यहाँ करे खातिर हमका नैहर में छोड़ी आए रहो। हमार तुमका देखे खूने खौलत है, कच्चे तुमका चबा जीबे, जो हम बताए देत है। पाँच पाँच बिटिया पैदा कइके धरे हो, अब बिटियन की जिम्मेदारी उठावे खातिर तू दूसर बियाह रचा लेहे हो। पाँच पाँच बिटिया पैदा कइके धरे हो, ऊपर से हमका आई हो मारे। अब तुमहू ले लियो हमरे हाथ का मार, दो चार ठोर पाए जाओ, तो अब्बे तुम्हार दिमाग सही होइहै। अब तुमसे तो हम बाद में निपटबे, पहले भतार काटो से नहीं निपट ले, उनसे निपट ले तब तुमसे निपटब। तुम है ना भतार काटो, हमरे आदमी के बीच में आग लगावे आई हो। हमरे जीवन में सौतन बन के आई हो, हमार जगह लेना चाहती हो। तुम्हरे खातिर हमार आशीर्वाद यह है कि कानी हो जाओ, लुंगड़ी हो जाओ, लूली हो जाओ, बांझिन हो जाओ, नासिन हो जाओ। हमेशा हमेशा के लिए भतरा काटो तुम्हरे किरवा पर जइहे, कोढ़िया जइहो, कोढ़िया। ए मोटका देवी, इधर सुनो हमार बात। हम ऐसे नहीं आए हैं, बियाह कइ के आए हैं। जत्ता तुम्हार घर में हक है, वत्ता हमरो है। हमका ये ऐसी उल्टा सीधे बातें नहीं बोल सकती हो, ऐसे कैसे तुम्हार हिम्मत होई गई हमका बोले? ए अम्मा, हियाँ आओ। ये बुढ़ंचा चाल चलेनी है, माँ बेटा मिलके दोनों हमका चाल चलेनी है ना, या चाल हम कामयाब ना होए देब। दिमाग खराब हो जाए ना तो सबका मार डारब एक तरफ से, फिर चिंता नहीं करबे कोई चीज के। ऐसे देखो, आई हो हमका रुआब देखावे, मारत मारत तुम्हारी आँखी दीदा सब फोड़ डारब, यू बताए देत है। आई रहे हमका रुआब देखावे, इन्हें नोखे दुल्हन है और कोई नहीं है। बूढ़ा एक पोता खातिर हमार जिंदगी बर्बाद कर देहे हो। आज सराप हम देत है, आज देत है सराप इनका, इनहू जिंदगी भर बांझिन रही है, तुमका पोता के कबहू मुंह देखे के रोजी न होई। सासू अम्मा, तुम यू नहीं जान पायो, एक पतोह के होते हुए दूसरी के बियाह करा देहो, हाँ, या मेहरुआ होई के ओके दर्द नहीं समझो। अबे तुम्हरे सासू अम्मा पांच बिटिया बिटिया होती तो तुम कहाँ बहा देती हो? ए मुर्गा, तुमसे हम बताए देती है, अब अपने नैहरे जाओ, अपन लड़का बिटिया बटोर के लेके, समझो? मर रहो चाहे डूब मरो जाए कहूँ, हमसे नहीं मतलब। अब अगर रहा खोए मोटका तो यह घर में रहो, नौकरानी बन के रहो, समझो? हम कहूँ न जाबे सासू अम्मा, हम हिये रहिबे। हमार मन नहीं करत है कि हम घर दुआर छोड़ के कहूँ जाई। मोटकी भैंसिया, ऐसे न मनिहै तू, नौटंकी करिहै, न जाए के रे। अब तुम प्रसाद ले लियो हमसे, अब बहुत होइगा तुम्हार। का कहती हो, न जइबे घर छोड़ी कहिया? जौन ये गाड़ी भर देही बनाए हो, तिका मार मार जले पचका न दे, अब तहिले दम न ले अब। मोटकी भैंसिया, निकल जाओ घर से, न जौन तुम्हार लक्षण करम है, उन्हें हमरी मेहरुआ के ऊपर होई जइहीं। जैसे मोटकनो तुम्हरे बिटिया बिटिया पाँच हैं, वैसे वहू केरे बिटिया बिटिया होइहैं। यही मारे तुम्हरे बिछौना बिस्तर पर सोएन नहीं है, हम नवा सब खरीद के लाए हैं, नवा। आज के 9 महीना बाद अगर बेटवा ना भवा, तो मोछ मुड़वा देबे, मोछ। ए जी, अब मारो चाहे गरियाओ, घर से हम ना जइबे। जब तुमका यहाँ सब करे के रहा, तो हमका पहले तलाक दे देती, बाद एक शादी कर लेती, तो का हो जाता है? अब हम चार चार बिटियन का लइके कहाँ जाइब, का उनका पहनाइब ओढ़ाइब, का खवाइब, कैसे पढ़ाई लिखाइब, हम कहाँ जाई लइके? निकर जा, निकर जा मोटकी, निकर जा। ने मारत मारत तोका कठुरी बनाए देबे, कठुरी। देखा अम्मा, मोटकनो कहती रहे, भाग कर ना जाइब, ना जाइब, ना जाइब। ऐसे लात मारन कि याका लात में भाग ठड़िहानी तुरंते। अरे सन्नोरिटा, काहे उधर गुस्सा हो, काहे मुँह फुलाए खड़ी हो? अब मोटकनो गई, अब मौज से रहा जाई। अरे अम्मा, तुम अंदर जाओ, अब हमका सन्नोरिटा से थोड़ा जरूरी बात करे के है। ठीक है बेटवा, जाई थे। तुम सन्नोरिटा टेंशन न लियो, बिल्कुल भी टेंशन न लियो। ये मोटका बहुत खराब मेहरारू रहा है, एक मारे देख लियो का लातन लातन मार के भगा दे हम। अब हमका शादी के हैं मंदिर में, भगवान का साक्षी मान के, तुमका कोई निकार नहीं सकती घर से। बस सन्नोरिटा, एक बात हमार मान ले हो, और यह हमार सपना रहा है कि हम अपन बेटा खिला ले एक बार, अपन बेटा। ए जी, अब तुम इके टेंशन न लेव, हमहू के पता है कि मंदिर में शादी करके आए हैं, हमरो अधिकार है, इके टेंशन न लेव। अब हमरे तुमरे बेटा होई बेटा, और हमार तुम्हारे एक छोटा सा घर होई, सासू अम्मा लड़का खेलइहैं, हम सासू अम्मा के सेवा करबे, फिर सब कोई हंसी खुशी परिवार घर में रहा जाई। हाँ सन्नोरिटा, ऐसन होई।